अच्छा, एक ठी काम वाली बाई रख ली का? नाही चाही। वो काहे का? काहे के ना, तोहार आदत हम अच्छी तरीका से जानित है। भूल गया का? पहले हमहिन बाई रहे। अच्छा, बरवा दढ़िया बनवाए से हमारे ऐसा लागत जैसे 10 साल उमरिया तुमसे कम लागत ना। मुंडन करवाए ले होता, ऐसा लागत कि जैसे अबहीं पैदा। का करतिया? हमका कहीं ना छुआ ना, शादी के बाद छुआ जितना छुए के होए। ठीक है, फिर हम चलत ही, शादी हो जाए तो फोन कर दो मैं लगे। शादी करे आ रहा, बहुत अकड़ के चलत रहे, अब कहे सचिगा बाटे। अरे तो पहले पूरी बारात हमारे साथे रही से, आज हम अकेले हैं। कहो। हाँ। यार, औरत अगर गहना उहना पहने रहती, तुमका जनाई जा शादीशुदा है, लेकिन यार, आदमी कैसे पहचाना जाए यार? यार, उनके थोबड़ा चमका रहा है, जैसे तहार। लगता है यार। हम सुने रहे कि स्वर्ग मा आदमी का अप्सराएं मिलत है, औरतन का कुछ ना मिलत। उनका सबका कुछ ना मिलत, ऊपर वाला केवल दुखियों को सुनत बस। का बात यह है, 4-5 दिन से तू दुबरात चली जाती है, डॉक्टर वॉक्टर के दिखाई दिया? दिखाए तो रहे हैं। का बताएं फिर? खूने मा शॉपिंग के कमी है। हम सब लड़कियन का काहे भगवान बनाए? हमका सबका बर्बाद करे खातिर, और का। अच्छा, एक ठी काम वाली बाई रख ली का? नाही चाही। वो काहे का? काहे के ना, तोहार आदत हम अच्छी तरीका से जानित है। भूल गया का? पहले हमहिन बाई रहे। तुझ में रब दिखता है यारा, मैं क्या करूं? करे का बा? पैसा फेंका, माथा टेका, चलता बना। सब लाइनिया में खड़ा बा। जानता, जब हमरे पापा गावत रहे ना, आसमान से ना चिड़िया गिरत रही। का तोहरे पापा मुँह मा कारतूस भर के गावत रहे का? सजनी, बाल ओल थोड़ा संभाल लिया करा। अभी ना। माँ कसम, अगर अगली बार खाना में बाल आइए ना, तो सजनी से गजनी बना दे। अच्छा ई बतावा, जब हम तुका चिल्लाइत है, तो अपन गुस्सा के पे निकाला तू? टॉयलेट साफ कई के। बेवकूफ औरत, ऊ कैसे? जौन तू बरसो सुबेरो करत ना, वही साफ कर दी। हमरे ई नहीं समझ में आवत कि लड़की लोग इतना फैशन काहे करत हैं। इतना तोका ना पता है, एकदम बुद्धू आ का। जितना खूबसूरत जाल होए ना, उतनी अच्छी पंछी फंसी हैं। काहे मारे हमका? ई सब प्यार आता है। रुकत बतावत। का हम तोसे प्यार नहीं करी का? नहीं चलता ही अब नहावा आवा इनका। हाँ। अच्छा लाओ चेक करी, दिखी तो जड़ा है। अरे यार, ए राजा, ए भैया। का भुंदकारा था? कहाँ गया? सीधा ऐसे रो ना जाए। जब भी कोई आलू देखूं, दवाई बोले छिड़के, छिड़के। कैसे पूछ के छिड़कबे करी यार? कहा थे हम बहुत परेशान है। काहे का? अपने मेहरारू से। वो काहे? अब कुछ नहीं, जैसे घड़ी होत है, हाँ। और मेहरारू एक्के समान चलत रहत। मेहरारू हरदम किचकिच किचकिच करत रहे और बात आपन लाइक मनाए ले 12 बजे। वैसे घड़ी हुआ किट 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 चलत, 12 बज जाए तो अपने आप माने के पड़त। वही खान हमार जिंदगी होइ गया। नहीं कहा। हाय अंगुरिया तो एकदम भिंडी खान लागत या हरी हरी। और गाल तो जैसे एकदम सेब लागत है। और अँखिया तो एकदम आलू लागत या बड़ी बड़ी। हमका एकदम सब्जी मंडी समझ ले हैं का? ज्यादा बकवास ना करा और नया साल के ना सामान के ना तैयारी करा। का लखता? तुमका लखत ही, तहार शकल देखत ही। का बहुत नीक ही का? हमार तहार शकल मिलतिया है? एका सब बांधे कहाँ मिलतिया है? काहे के ना मिलतिया है? हमका का पता का नहीं मिलती है, तोहार दुनिया अलग है, हमार अलग है। पृथ्वी का का होत है? पृथ्वी पे सब बहुत कुछ होत है। का का होत है? ई पूछा का नहीं होत। का नहीं होत है? हाँ। का नहीं होत? जौन हुआँ नहीं होत, हियाँ होत है। हाँ? हाँ। हमरे पृथ्वी पे ना बहुत तगड़ा सब हवा में उड़त है। उड़ के देखावा। हियाँ केहू हवा में नहीं उड़ा, सब जमीन पे चलत है। हियाँ जानता है, जौन जौन खेल होत है ना, कबो देखे ना होब्या। कौन कौन खेल होत है? हियाँ क्रिकेट होत है, फुटबॉल होत है, वॉलीबॉल होत है, खो खो होत है। कैसे खेला जात है? अरे यार, मैसेज आया है, कानपुर शमशान घाट से चार मुर्दा 80 कुंटल लकड़ी लेकर फरार है। मुर्दे की तलाश है। जिस किसी व्यक्ति को मुर्दा दिखाई दे, अपने नजदीकी थाने में रिपोर्ट करे। रिपोर्ट करने वाले को 50 जूता इनाम है।